हम त कहत है, उ सार जिंदगी भर गंजा रहे, मुड़े में बार न जामे, बियाह शादी न होई सारे। ओकर सारे खगत खगत गांड फाट जाए। भैया के बेटवा होई गवा बाटे। पहिले फोन लगाई भैया के बताई दे, केतना नीक बा। अरे हमार लल्ला। हेलो। हाँ बिट्टी। पालागी भैया। अरे खुश रहो, खुश रहो। और का हाल बा? ठीक बा, तोहरे बेटवा भवा बा। अरे बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। त अरे, त गाँव में सोहर ओहर कहू गावे के? हाँ, सोहर ओहर अबहीं जाब सहेजे, बहुत नीक के बेटवा बा भैया। एका परा बा बिट्टी? एकदम तोहइन के परा बाटे। अरे बहिनी, ऐसा करा जानू, जाओ का कही जाता लड्डू फेड्डू खरीद के और सोहर फोहर गवावा, हम आवत ही। अच्छा, ठीक बा। हाँ, टिकट काल कटाए के गाड़ी बैठ जाता है, जानू। हाँ, जल्दी तू चले आया। ए भैया। हाँ। कहत ही का लड्डू फिड्डू खरीदबा, गाँव देश के मनई यहीं गुड़ खियाई, पानी पियाई, सोहर गवाई के भेज देबै। चलो अच्छा ठीक बात है, जैसे निपटाओ फिर निपटाई। हाँ। अब चल। पहले। हाँ। बढ़िया जौन बहुत दिन बुलाए। अच्छा। हाँ। नहीं सहेज दे ऐसे खुश में ऐसे, का कहिया था आँख मूंद के चारों पर। नहीं, नहीं, ठीक बा, तब तो नहीं ना सहेजब। हाँ, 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 ठीक, ठीक। ठीक बा तब। ठीक, रखत ही। हाँ, ठीक। जाई गौनम सहेज देई। हाँ, हाँ। ठीक बा, पालागी भैया, रखत ही। खुश रहा, खुश रहा। चला, तोहका तोहरे मम्मी लगे दई देई, तब हम जाई गाँव देश में सहेज देई, सोहर गाई जावे तोहरे खुशी में। जाई पहिले मास्टर दादा किहाँ। देश क मनई घरे में भरा है, हाँ? बुढ़ापा है, हम गैर वाले। ए मास्टर दादा। का बिटिया? हमरे भौजी के लड़िका भव, चला सोहर गावई। अरे बिटिया, बहुत अच्छी बात, कब हुआ बिटिया? अरे अबई सुबेरवा भवा है। अच्छा, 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 संझा के आवई बाटे? हाँ, हाँ, अबई चला। अच्छा, अच्छा, चल, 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 आई गए, आई गए बाटे। जाई हम कलकतिया चाची सहेज दे। हाँ, चल, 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 आई, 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 आई। अच्छा। चला राजा लड्डू खाई आज में भाई। का ए चाची? का हो बिट्टी? मनई बाल्टी में दूध दुहत, तू तसला लाई दूध दुहत। का करबू, जौन हो चोरवा उधिरान है, चोराए लेगन बाल्टिए। अच्छा, हमरे भौजी के बेटवा भवा बा है, चली आऊ सोहर गावे। ठीक बा, ठीक बा, चला आवत है, चला। अबहिने आऊ। ठीक बा। जात ही छेदन के गोलू सहेजई। ठीक बा। अब जान ले ना गोलुआ। हाँ। कम से कम एक एक होता है 500-500 आम के बाद जान ले फल। और क्या, 474। चाप के फल दे राजा के, मगर एक बात जान ले। हाँ। बेटा पाके के बाद यार जो है दिखाया जिन, तू भोरे में आवत, हमार आम जो है बिन के लेके भाग भाग जा देखी। आधा हमार, आधा तोहार। कुछ ना है, सौ खटी बिछा की। हमने सोचा बेटा। चला इड्डा मारा करब, का करब? का मरबे रे? इड्डा। ए गोलू, छेदन भैया। का दीदी? हमरे भौजी के बेटवा भव, चला सोहर गावे। भौजी बेटा भव बा? और का? अरे राम सिरो मर के। हाँ, राम सिरोड़ो तब आए होइहीं। अबे नाही। अबे ना आए हैं? फोन कई देहे है, काल परसों घरे में पहुँच गए। अरे पार्टी मिले राजा की। तब अब भी जुगाड़ हो जाए। अरे वो तब कब आई दीदी? परसों आई। अरे बस बस, खम्मक जुगाड़ अधिक भाई की। और का? लड्डू जी मंगाए हो? हाँ, लड्डू मंगाए, चला सोहर गावे। अरे चला, तुरंत पहुँचा दे हम। चला। ठीक बा, तुरंत, तुरंत। हाँ। गोलू? हाँ। हाँ, अरे तू चला, हम सब आवत हैं। गावे नाचे के बाद। अरे हम तो गाँव महीना से ठोकत है। हाँ। गोलू रे। हाँ। अरे मारे जिन सारे। फट टूट जाए वहाँ। दीदी, तू चला, हम सब आवत हैं। चलबू? गोलू? हाँ? सारे मोहल्ले में हल्ला हो गया, घर में पड़ोसी के लीला हो गया। चलो लड्डू खाने। चलो। चलो। ए राजा जी, ये कारे तारा हल, आ जरूरत महूरत खूबसूरत हो। एकर मतलब समझे था ना? खम्मा, खम्मा। का रे? काहे दाँत काढ़े छिलरे के सार है? का मास्टर काका? काहे बड़ा खुश है रे तू? अरे, वो राम शिरोमणि के ने, हाँ। लाल लाल एक बेटवा पैदा भा बाटे। हाँ। उनकर बहिनी आए रही, हमें से न्योता दे के बाटे। हाँ। आज लड्डू खाब, अब आवत हन, आवत हन, मुर्गा के पार्टी, खंभा, धाई धुनब राजू के हफ्ता भरा वहरा सेवा चले जाना। बड़ा खुश है छिनरा का सार, जानता है? हमार दुश्मन है सार राम शिरोमणा। हमरे बापा से सार झगड़ा करे रहा। हमका पता बाटे। वहीं जाता है, का चटन रे? जात रहे यार, जो है दुश्मनी की बात कही दे, लड़ाई झगड़ा की बात कही दे। लड़ाई तो एक बार सरवा ओकर बाप हमरे बाप से कह रहा, जब नान के रहे हैं। जानित त नाहीं, मगर जो है बड़ी पटकी पटका के रहा जाने। भूल गया, चल तो सार है। खड़ा कहती फूक दे रहा है। तो रहो। अब चला, सुना। हाँ। अब देखा, दुश्मनी तो भाई निकाले के बा। अरे, आप तब का, तब का निकाल। याद दिवाई दे, हम निकालब, मगर उनके होश न रहे, दुश्मनी हम सब निकाले। निकाले। हाँ। तब का गाना बाबा? गाना बजाना होगा। और सुन पहले, हाँ। हम सुने हैं ना, हाँ। घर ही बैठा बा सरवा को दूर ही दूर यार, एको पैसा ना लगा खातिर। हाँ, ऐसा चापा ना तो कुछ हो ही जाइए। चल, चल, हैं? चल, वहीं देखा जाए, जैसे माहौल बना, वहीं हिसाब से कह देवा जाए। तब का? जाने? चला? वहीं चलते हैं ना? अरे, हम सब बाहर मगर बड़ा खुश रहे, मगर अरे, ना, ना, मामला ऐसे चल, ऐसे, ऐसे मान चल, ऐसे मान। अच्छा, हाँ। एकदम साइलेंट। तो पागल है, बिना मतलब के। अब एक काम करा। हैं? कार बताइया? आगे ना आगे, आप ही चला। बड़ बुजुर्ग का है। हाँ, बड़ा बड़ बुजुर्ग, बुजुर्ग। हाँ, बुजुर्ग। बड़ बुजुर्ग। चला, ठीक। घसीट दे। अरे, का हो, कलकत्ता? हाँ हो। अरे, काकी पा लागी। हाँ। खुश रहो, खुश रहो बेटवा, खुश रहो। पा लागी। ता हम कहे कि, कहा था ये बूढ़ी रे, कहे कि सुने कुछ? सुने हैं, आज लहिवरम सुने बना के बहिनिया, गाय दुहत रहे, दुहते का पहुँच गई, नजर टोना लगा। एक बात बा चाची, हाँ? राम सिरौड़ा के नाम आज तक लई ना पाए। नहीं पाए। राम छिड़ौड़े पता नहीं कैसे कहे, हाँ, बोल लेती चाची। तो हम कहे, आउ राम सुने बावना। हाँ, सुन बावना। कहा ताई बाव, कहा? कहो, ए बूढ़े। हाँ। आए त हमका त भाई बहुत तकलीफ है, सरवा बेटवा होई गो कर। ताऊ हो, बुढ़ऊ बिटिया ना भाई। ना? बेटवे, अब तो ओकर वंश बढ़ गया। बढ़ गया। हाँ, भगवान ओकर बेटवा आ सुने बिटिया नॉर्मल घरे पैदा भवा, हाँ। हॉस्पिटल ना जाए पड़ा। बतावा। चला, चला, पता चला। नहीं का खाए रही। हे देखा। बाहर, बाहर गावा गुवा जाए बस। सटा दे। आवा। हाँ, जानो। आवा। चल। अरे हमार भैया लुलु लुलु सब आवत हैं, जाना त हूँ, सबके सहेज के चली आई है। अच्छा। हाँ। ठीक बाटे है। तू लोग बैठी रहू, अब तनी चोराए ओराए रहू। ठीक, चोराए नाहीं रहू। खोल खोल के सब देखाई, नजर टोना लगाई दे। नाही ना खोल देखाऊ ना। और का? हाँ। अउते हुई सब। अरे बेटी। आई गई चाची। अरे, तो ना, बैठ, बैठ। बूढ़े वाला के होइगा मन ना। बैठ गोलुआ, बैठ। खेदन भैया यहाँ आवा। ओ भौजी, माई। हाँ, यहाँ अरे, बैठ, हम भौजी कहाँ अपने भौजी हाँ, के बैठी। हाँ, ऐसे देखावा। आ, लड्डू, ये लिया, पानी वानी पिया। पहले गौवा बजौवा, पहले ले हाँ। जाए। बैठे थे हमका वहाँ लिया, ऐसे और चल। जा यार, अरे, तो छोटा है, छोटवा, अरे, अरे, सौरिया, तोहरे मोहना ना घुस जाए, तेरे वहाँ और चला। जावा के हाँ। देख ले मास्टर। का करे? छोटा है, थारे छोटवा है ना रे। जा रे। जा दे, जा दे, बैठ। जा, जा, जाने दो। हाँ। आ, शुरू करा। ता, बूढ़े सोहर वहर तक शुरू कर। हाँ। अच्छा, माता भगवती के गाई। हाँ, हाँ। ए, अरे, शुरू कर कुछ। छोटी नी डाँड़िया सीता जी मैया, गोड़वा घुघुरे लागे हो। कहाँ रहली बेरी नैया लियावा, त परवा उतारउ मई देसा देखई जावई भवन देखई जावई हो। का बात बा? तू एक गावा अब सोहर गावा। अब लड्डू खियावा तब गावा जाए। सोहरवा गावत लइके आउत है। अच्छा, पहले सोहरा ही गावा जाए। ए मास्टर, हाँ, मास्टर। हाँ। हे राजा जी, हे राजा जी। हे राम सुडेमन जी। आय, आय, आय। हे राजा जी, करे तरहल हजरूरत महूरत खूबसूरत हो। अरे हमका बुझता बबुआ चोर होइहैं। चोर अरे यार। डाकू होइहैं, अइहन गा। अरे बहुते हरामखोर होइहैं हो। बहुते। अरे नाना हमके बुझाला बात लोल होइहैं, बहुते बड़ा चोर होइहैं हो। एहन आई, एहन गावा का गावत है रे? आई, एहन। ए हाँ। हमरे बेटौना काहे चोर बनवाता है? अरे भौजी, अब देवर रही तो मजा ना लेते कि का बतावा? ए, जा तू लड्डू उड्डू पानी पिया दे, चला, एक और कौन में कहू? तब से इनका सुना, हाँ, हाँ। दादा गावा तू एक। मास्टर का तू लावा। हाँ। हाँ। तोहार यार, तो हाँ, तो हम सुनात है रे बेटी। हाँ, हाँ, बाबू, दादा, सुनावा। अरे डूबा डूबा दिया पर ललनावा। आहा। अरे डूबा डूबा दिया पर ललनावा। भवनवा के भाग जागल हो। बहिनिया दूजे करे घर पैदा भला ललनावा कि हम गाई सोहर हो। अब चाची तू गा। हाँ। पानी वानी लिया हो यार। अरे गाय ये बा, जब नाचे लगबा त लइका वही करत। गावा चाची तू। अरे, किहे सोहरे गावे ना आवा, अरे, हाँ? गाय। ए बिट्टी, हे, का? हमार बेटौना रोवत, हम चली जाई घरे में का? नहीं, बैठी रहबू की, सब मनई जाए हैं। कहते नाई, वही बात तो सही है। गरवा जाई, ओकर मेहर आई है। No, no, no. गावा। भगवान के गाय दी का? नहीं, भगवान। गावा है, हे, का, कैसे गावत रहू, धन गगरी भर मोती लुटाई दी। हाँ, वही लहावा, वही लहावा। धन गगरी भर मोती का हो भाई। धन गगरी भर मोती का हो भाई। पिया तार बहिनी आयल रही। ओता गजरा लगौनी गई हो गई। ओता गजरा लगौनी गई हो गई। मास्टर, पिया तार भौजैया आइल रही। पिया तार भौजैया आइल रही। क्या बात बा? बड़ी पोऔनी लई हो गई। पिया गगरी सगरिया हगरी है। भर मोती का हो गई। धना गगरी भर मोती बा हो गई। पिया तारो महतरिया आइल रही। पिया तारो महतरिया आइल रही। ए बूढ़ी, एक आध के और लहाए देते। हो गइले ललनवा, कैसे सफरी? घर में हो गइले ललनवा, कैसे सफरी? आई ननदिया कजरा लगन के मांगे अपना ने। आई ननदिया कजरा लगन के मांगे अपना ने। एक बदला ठेंग देखइबो, क्यों गइल परदेस, चाबी ले गइले सजनवा, कैसे सफरी? चाबी ले गइले सजनवा, कैसे सफरी? घर में हो गइले ललनवा, कैसे सफरी? घर में हो गइले ललनवा, कैसे सफरी? अब चला, चला। अब चुप रहा, अब जा पानी लिया। हाँ, लड्डू ये, लड्डू, लड्डू ये लिया, क्या मजा आए। अरे मोरे छेदन भैया, हाँ। लड्डुइया तो मंगाए रहे, लेकिन कुकुर जुठा रहे। देखो बूढ़ी। नेनुआ नहीं है, चुस्का चला, नहीं है। देख लो ना, देख लो ना। कहाँ तू भाई लियाई दे भैया? अरे कुकुरे जूठ हमका सब खाए बोला, बड़े बतावत हो कहानी। ए मास्टर उठा, ए चाची, चल यहाँ से। हाँ, जा, जा। हमार लोग गवाए, गवाए गर्दन। ये हम सब गबो ना बे, ठीक से जा। ए, चल, चलिए। चल, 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 चल। ए, कौनो फेंक बेटवा, इनके बाबा, एक लड्डू। हाँ, और का करबी, यहीं बैठी रहबू, सब गए, चला अब। हला, बेटौना हमार। हाँ, चला। चला। ए, बूढ़ी रे। हाँ, बुढ़ऊ। देखा, आ जौन बाटे के लड्डू निकाले के नाही बेटा, कितनी चालाक बाटे रे, ओकर बहिनी। हाँ? जैसा राम सूड़े माना चालाक बा, वैसे तो ओकर बहिनियो बा। सही बात है। हड्डिया नहीं बाटे। भगवान करे उनके लड़का के दोनों नुकुरा बहाए लागत ओकर बेटा पादे लागे। हाँ, इतना पादे के देवाल खसक के पड़ोसी से चली जाए सारे के। कुछ ना है। हाँ। हम त कहत है, उ सार जिंदगी भर गंजा रहे, मुड़े में बार न जामे, बियाह शादी नहीं सारे। तब ओकर सार खगत खगत गांड फाट जाए। अरे बाप रे बाप, बहुत सही कहे। इतना हवाई को करे, अम्मी को प्रभाव पड़ जाए। एक बात सुन ले जा। हाँ। आजुक बाद अगर मटक के आई ना, चला हमरे घरे ई होता, हाँ। केहू गोड़ ना रखे। नहीं, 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 जे रखे तो हम गोड़ काट देबे के जान ले जा। भगवान करे वो। अब का, ना चाची, चला घरे। उनकर पापा पहुंच गए, उनकर पूरा खानदान पहुंच गए। बस कर, छिट्टा अपने घरे आए जो चक्कर में, हाँ। ढेर आशीर्वाद दे देबा ना। पोकन, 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 अरे, पोकन, पोकन। हगाई, हगाई, हगाई। बौरान है, कुल छिट्टा अपने लगे आए जो चक्कर में, हाँ। इतना तेज पोकाई देबा, चला। पोकन, पोकन, पोकन।